काहे आए हो? कहाँ जा रहे हो? हग्गे जाइत है। तो हग्गे जात हो तो घोड़ैया चढ़ के कहाँ जा रहे हो? अरे अपाहिज आदमी हमार भैया है, हमका हगावे जात है। अरे गरम गरम कॉफी है, ठंडी लागत है यार, हग्गे जाइत है। हग्गे में चाय लेके जात हग्गे। हाँ, ऐसी से पिया कर, पीछे से निकाला कर। ऊपर से पी रहा, नीचे से निकाल रहा, यू बहुत बढ़िया है। तो यू सब का है, यू हियाँ गाँव जवार में यू सब का लाठी डंडा नहीं पता क्या? का होगा? ओमिक्रॉन भारत में आएगा है। कौन कोरोन? ओमिक्रॉन। को है? ठीक है, बताओ, कोरोना। You virus है। वायरस? हाँ, यू बैठे ऐसे कहा गई हो, पीछे से घुस गई, बस सही हो गई हो। तो यू कैसे होत है? होत नहीं है। हाँ। तो हम किसे मिले जाइत है? हम देखो अपने भाई के साथे जाइत है, दोनों जने रहब, दोनों जने खाब पियब, मरे खोई तो मर जाबे। कोनो आइटम वाइटम तो नहीं फंसाया हो, तो हक के बहाने आपको मिले। चलो हमें पीछे पीछे चलो, हम पिछवाड़ा खोलब, तुम देख लो वहाँ आइटम निकली। अरे, खराब आदमी हो यार। खराब आदमी यार तुम। तुमका लागत है हम आइटम पटाए पेबे? हाँ। अपाहिज आदमी कोनो आइटम पटाई? चलो, ठीक है, चलो, जाओ तुम। जाओ तुम। तो तुम्हारा डब्बा उब्बा कहाँ है? यू दे डब्बा। है डब्बा। हाँ। चलो ठीक है, इनका भैया लेके जाओ। डब्बा में पानी। तो यू इधर रोड पर कहाँ कह दिया हो? इधर रोड पर कहाँ तो हम ले जाओ। खेतवा में है? हाँ। खेतवा में जी के जाई थे, खेतवा वाला मारत है। तो तुम रोड पर करियो तो सरकार न मारी तुमका? सरकार? कहाँ सरकार है? गवर्नमेंट चूतर उकेल दी, जैसे बैठे तेरे उकेल। तो कहाँ, फिर कहाँ करी? तो प्रधान हमका लैट्रिनो नहीं दीन, फिर कहाँ करी? चलो ठीक है, इधर से चुप्पे चले जाओ, उधर कोने में बैठ जाओ, कह लो। कहाँ कोने में? ठंडी में है, चूतर खाले ठंडाए जी, हमारा चूतर तुम लोग को यार, तो एक काम करो, गरमा गिरो, पानी ले, वही जाइए, बैठ लियो। तो हमका हगावे खातिर कोनो व्यवस्था बनाओ। व्यवस्था हम बनाई? हाँ। जाओ। लॉकडाउन तो तुम्हें लगाया, तुम्हें सब कोई लॉकडाउन लगाया। लगाया है ना। हाँ। और ये मोदी लगाई नहीं है। तुम लोग हमका घूर घूर काहे देखा तो का हमरे मुँह पर कुछ लिखा है का? और का, देखो कैसे खड़े हो। अच्छा ठीक, ठीक। बोले हमारे डर। चलो ए भैया, ऐसी चलो, नहीं हगब जुचवार चलो, वैसे चलो, हाँ, इधर से आओ, उधर चलो, हाँ, उधर चलो। अरे भाई, ऐसी दिखाए ना पड़े हो। दोबारा दिखाए ना पड़े हो। और घर में हग गए हो, ठीक, बाहर ना निकले हो। पता नहीं कैसे कैसे आदमी आ जाए। हाँ। हग गया भाई, हम नहीं आए। घर में हग गए हो। हाँ, हाँ। ओ सरकाई लियो खटिया जाड़ा लगी। वाह, वाह। ओ जाड़े में, ओ जाड़े में झाड़ा प्यारा लगी। सरकाई लियो, सरकाई लियो खटिया जाड़ा लगी। अरे तुम नहीं हगो। ये सब कौन है हो? कौन है बताओ, थे जाड़ा ना लगे। कहाँ? कौन है भैया? तो देखे हो माँ चढ़े हैं। भैया, तो खेतवा में खड़े हैं, तुम डांटे नहीं पावत हो। कुछ बोलतो नहीं हो। कुछ बोलतो नहीं हो। अरे यार, चैन से हट जाओ का? कहाँ थी है? बताई थे। कहाँ थी है? उर्द बाबा हिम्मा। अब तुम हगहू ना द्या हो। नहीं तो हगहू ना द्या हो तो दूसरे खेतवा में, दूसरे खेतवा में घुस जाए, चलो। अरे तो उनका खेतवा वही नहीं कहा तो तुम को आओ। बटाई पे है ना। हाँ, बटाई पे है। हाँ, बटाई पे पागल है तो तुम क्या कहा ले घूमत हो का? तो यार अब हग लिया है। यो हग ही रहा तो हग लिया है, हग लिया। ए, तो क्या यार? सोचाओ, सोचाओ, जल्दी सोचाओ का। अब आही जाके सोचाओ। सोचाओ जल्दी। वाह, क्या सीन है। चलो, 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 चलो। वाह, क्या सीन है। उठाओ जल्दी। उठाओ, उठाओ उनका। अरे गंदगी फैलाए हो वहाँ। गंदगी फैला दे रहे हैं। हगहू ना द्या हो, हग्गा भारू के है यार, तुम सब कोई। चलो इनका लेके जाओ। अरे डिब्बा ले लियो, डिब्बा तो ले लियो। डिब्बा ले लियो। कैसे इनका लेके जाओ? हाँ, ले जाओ जल्दी। यार, तू सब हगा मूता भारू के दो, जहाँ जाए तो हुआँ आ जात हो। अब इधर देखो, हाँ, पर, हाँ, चलो, चलो। अरे, कैसे जाए? अरे, कहाँ है? गंदगी देश भर में मचाए हो। तू सब हगा मूता भारू कह दो हमारे सब पे। बाहर कह दो। हाँ। चलो, ठीक है, निकलो ये। हाँ, जाए था, लेकिन मोदी जी से कह दो।